यशोदा, ये तेरा कन्हैया। तंग मुझे करता है, संग मेरे लड़ता है। मैं बची राम जी की कृपा से, मैं बची राम जी की कृपा से। आज हमार बेटवा हमारे छोटकई पतोहिया का लावे गा है। हमार जौन सबसे सुंदर, सुशील, नीक गुण सहूर के पतोहिया छोटकई है, वहका आज हमार बेटवा लावे गा है। देखी का जनी ये नानी हरी बढ़िया रंगोली अंगोली बनाए हैं कि नहीं। नइसे सब जनी से तो कहिन कि हमार छोटकई पतोहिया आवे, तो वहके आवे के पहिले पहिले खूब बढ़िया रंगे से, अबीरे से रंगोली अंगोली दुआरे के सोझे बनाई दिही। बड़की, ओ बड़की, छोटकी। अरे कब का छोटकी कही, अब तो छोटकी हमार दूसर पतोहिया होई गई। मंझली, ओ मंझली, हियाँ आओ दुइनौ। अरे का आय सासू अम्मा, काहे ताई चिल्लगुहार मचाए हा? तुमहिन तो जौन काम हमका दो मिला के सौंपे हा, वही काम में मत लाग यही, जौन है कि वही बनाइत है रंगोली अंगोली। भले है, भले है, वही के पूछे जांचे के ताई तुमका बोलाइन ही कि देखी काम सही से होई रहा है कि नहीं होई रहा है। आखिर हमारे छोटकई पतुआ आए तो देखे जो रंगोली अंगोली तो खुश होई जाए, खुश। और जौन है कि खूब बढ़िया नीक नीक फूल उल बनाई, ऐसा का नहीं कि ऐसे वैसे गढ़ के धई दिया, खूब नीक नीक बनी रहे का चाही। अरे अम्मा, अब जौन हमें सबका आवत वही बनाइत है, कहूँ के कलाकार तो वही नहीं खूब नीक नीक बनौबे। और न हम सबे कबो देखे यही रंगोली अंगोली, हम सबे तो आइन ही तो कछु नहीं रहा है। अब तो छोटकी के आए पे तुम तो हमसे सबसे यह सब चीज बनवावत यहा। अरे तो जे जाहे लायक रहे ओका वही तो मिले। तुम दू मिला वही लायक रही हो जौन तुमका दू मिला का मिले। अब हमारे छोटकी वही लायक है तो वहका सब कुछ के व्यवस्था कीन जाती है। कतनी नीक सुंदर सुशील है, तुम दू जनी काहे लायक रही हो? अच्छा जा, जा कामे धंधा में लगावा, हमारे छोटकई पतोहिया से जरा बारा ना देखे तनी। का जनी हम दुइनो में कौन कमी है, देखित है जौन आवत है, बैपरा बूढ़ा तो फिर तुमका पता लागे, जौन हम सबे यक्को शब्द बोलित नहीं चाहे जौन सुनाए दियत हो, देखित वहका सुनावत कतना तुम्हार सुनत है। भलाई कौनो जबाने नहीं है, जितने कह दिए उतने कम रहत है। हमारे दुइनो मिला कबो बड़ाई ना करी होइहैं, वो अबे एको दिन इनका एको रोटी पुए के खवाइस नहीं, वहके गुणगान पहले से गावे लागी। देखित कतना कह दियत है आवत है तब। हमार छोटकी पतुआ केहू के आँखी से दियख नहीं जाती है। काव करी हम, काव करी भाई, इतनी नीक सुंदर सुशील है ये है, ऊपर से इतना दान दहेज लइके आई है तो कैसे देख जाई? अब ये बूढ़ा माई जौनी दिना सुनावत ये है ना, वहीं अगर मंझली का पठाए होइत तो एक चक्कर हो जाते यही लगरते, लेकिन कि हम तो कुछ बोलित नहीं, मंझली तो कुछ बोली दियत है, लेकिन हम शांत करावत रहित। यह दिना सुनाई है तो गुस्सा तो लगबे करे सबेन के, लेकिन हम कहित हुए सही, बोले कौन फायदा बिना फर्जी में लड़ाई झगड़े हुए, आखिर लड़ाई झगड़ा के ताई तो बोलत है यही दिना। ओ मैं बची राम जी की कृपा से, मैं बची राम जी की कृपा से। अरे भाई, हमारे छोटकई पतोहिया आए गए, हमारे छोटकई पतोहिया आए गए। बड़की, ओ बड़की, मंझली, देख तो, देख तुम्हारे देवरानी आ गए भैया, तुम्हारे छोटकई पतुआ लइके आए गवा, लइ चले अंदर बैठावा उठावा, स्वागत वागत कइके। अरे अम्मा, का स्वागत वागत करे का है? चले बैठे चल के अंदर, का हुआँ अब रास्ता दिखावे का है? अब एक दुई चक्कर आए गए हैं, अब कौनो स्वागत वागत करे कौनो जरूरत नहीं है। अरे तुम शांत रहा तो बताई हम, हमार लक्ष्मी हस पतुआ है, हमार लक्ष्मी हस पतुआ, स्वागत कैसे ना हुए, हैं? कैसे ना हुए स्वागत? इनका नानी हन का अगर स्वागत न करी हमें ननकई पतोह के छोटकई की, तो फिर हम बताएं इनके सब जनी के। आ गई का अम्मा छोटकई? अउ का छोटकई आए नहीं गई, तुमका कहे नहीं रहिन कि अउते होइहैं, अउ ऐसे खाली हाथ हाथ झुलावत आई है। अरे कुछ टठिया वठिया लइके अउबू आरती वारती के कि नहीं? आरती वारती कीन जाएगी, ऐसे लइ जाए के बैठबू, हैं? कौनो सहूर संस्कार हबै नहीं है। अरे सासू अम्मा, बड़कई जीजी लइके आवत हैं, काहे ताई चिंता करत यहा? जैसा कि तुम बताए रहो, वसकत सारी व्यवस्था कीन गए है। सासू मम्मी हमें कितना मयात ही, हम तो सुने रहिन सास जौन यह मयाती नहीं पतोहियन का, लेकिन सासू मम्मी हमें बहुत मयात ही। आ जौनी दिना तुमका हमार अम्मा मयाती हैं, यही दिना तुमहू को उनके सेवा पानी करे का परे, समझियो? अच्छा मंझला, तो फिर जाई आरती वारती उतार दी, आई यहाँ बच्ची हमरे। हाँ जीजी, जाए आरती वारती उतारा जाए के, नहीं है बुढ़च्ची हमें तो बहुत सुनाए दाई सेत्ती बियर मा। ओम जय दुलहिन दियई, मैया जय दुलहिन। इस घर में तुम्हारा है स्वागत, इस घर में तुम्हारा है स्वागत। जल्दी पधारो दुलहिन दियई, ओम जय दुलहिन दियई। चला छोटका, भीतरी चला, कमरा में अपने बैठा, चल के तुम्हार कमरा बढ़िया से लगाए देहे ही। जिज्जी, हमें हमार कमरा पता है, आपका इतना परेशान होए की जरूरत नहीं है, हम अपने कमरा में चली जाबे। मम्मी जी, बड़ी जिज्जी कह दिया परेशान ना होए, हम अपने कमरा में चली जाबे। जुग जुग जिया, जुग जुग जिया, हमार पतोहिया अउते मान दूसरे के परेशानी सब हरे लाग। देखा, अब बड़की कहत है कमरा ताई छाड़ आई, तो कहत है नाही हम चली जाबे। वा नहीं सोचत केहू गोड़ हाथ पिराए, केहू का दुख हुए तिनका भाई। ठीक है, हमार छोटकई पतोहिया चली जाए, तुम परेशान ना हुआ। बड़का तुम परेशान ना हुआ, हमार छोटकई पतोहिया चली जाए, केहू का परेशान ना करे। जा, जा भाई, कमरा तो देखे नहीं है हमार पतोहिया छोटकई, जा कमरा में जा अपनी। अच्छा हे अम्मा, हमहू तनिक चौरहे कइती जाइत है। अरे भैया, चला पानी पत्ता कम से कम कइ लिया, तो फिर चौरहे ओरहे कइती जा, अबे चला आवत हा ससुरारी से। हे भौजी, अबे ससुरारी में हम अपने चाह नाश्ता खाना पीना सब कइके निकरा ही, तिनको भय भूख नहीं है, तनिक बेर घूम आवे दिया चौरहे पे, सब हमार इंतजार करत होइहें, रोजे जाई थे। ठीक है भैया, हाँ, हाँ, जा, सबसे बताए देहा कि गई रही ना नहीं। अच्छा बड़ी जिज्जी, मंझली जिज्जी, सासू मम्मी, अपने कमरा में जाइत है। हे बहिनी जीजी है, पतोहिया के लक्षण तो देख के लागत है बहुत नाम कमाई हमरे घर में। जतना हमरे अम्मा का गुमान है, घमंड है ना छोटकई पतोहिया पे, या सब एक दिन चूर चूर होइ जाए। भला बतावल, अब जब कहा जात है कि हाँ कमरा ताई लइके चलित है, जरूरी है हम सब यही ठैया ठाढ़ी यही अपने कमरा में जाए का इनका जरूरी है? का करे का है हमें? जो इनके साथे यही दिना करिहैं तो पछताइहैं एक दिन, इतना मूड़े पे चढ़इहैं तो। हमें सबका तो कबो अपने पतुआ सही से जनबे न भई, हमेशा बरबर बरबर लगाए रहत, खोपड़ी खाए रहत ही। हेलो, हाँ मम्मी नमस्ते। नमस्ते बिटिया नमस्ते। और घरे पहुँच गऊ अपने कमरा में? हाँ मम्मी, कमरा में पहुँच गई ना, अबे तुरंत कपड़ा वपड़ा चेंज कइके बैठबे भइन, तो हम कहेन मम्मी के फोन आवत रहा, जवाब मम्मी करे रही फोन तो पर्सिन बे रखा रहा, तो हम उठाए नहीं पाइन, फिर वहीं सोचिन ला मम्मी से बात कइली। अरे बिटिया, यही हाल चाल के ताई करिन है, और सब भले है ना? हाँ मम्मी, सब ठीक है। हमार सास बहुत अच्छी है, हमार दुइ दुइ जेठानी है, दुइ दुइ जेठानी बहुत अच्छी है, सब लोग हमें बहुत मयात ही। देखा बिटिया, जौनी तिना वह दू मिला तीनों मिला तुमका बहुत मयात ही, वही तिना तुमहू रहो, तबे मानी जानी जाबू। वही तिना तुमहू उनका सबका जौन जेठानी है बड़ी जिज्जी बड़ी जिज्जी करे रहू, सास का सासू मम्मी सासू मम्मी, तबे भले में रहबू। ठीक है मम्मी, जैसे आप कहिए वैसे करबे। बड़ी जिज्जी लोगन का हमहू बहुत मानी थी, बड़ी जिज्जी लोग हमें बहुत माना थी। अब जैसे न विदा विदाई कइके आई न वैसे न सासू मम्मी कही कि छोड़ आवा कमरा मा छोटकई दुलहिन का। हम कहन कि रह दिया बड़ी जिज्जी, हम चली जाब अपने आपे। तो यही तो तुम गलत करियो। अब नई नवेली गए रहू, भले कि कितना जानत समझत घरे दुआरे में कौन कमरा केह के कहाँ है, लेकिन कि अब जस के कायदा कानून है वस के करे के चाहिए। अब तुमका बड़किन के साथे जाए का रहा, लेकिन कौनो बात नहीं, लेकिन कि अब अगर कुछ कहा तो मान लिया करा, ठीक है? चलो अच्छा मम्मी, अब तो जौन करिन करबे भइन, लेकिन अब जैसा कि तुम कहबू वसके करबे। तो फिर अपन काम धंधा जौन होए घर मा कइ लिया। ठीक है मम्मी, रूम से बाहर जाई तो फिर देखी कौन काम है। आप तो हमसे कबो कौनो काम करवाई है नहीं, हमार कौनो काम में मनो नहीं लगते, लेकिन कि अब ससुरे में तो हमें करइन का परे, देखी कौन काम है वह काम कइ ली जाए की। हाँ बिटिया, बस ससुरे में तो तुमका काम करइन का परे, सासुर आखिर आए काहे का? अच्छा मम्मी, फिर रख रही ने फोन, जाई देखी जौन काम हुए कइ ली। दीदी लोग लेटी हैं, लाओ हमहिन मांज धो ली बर्तन। हमार छोटकई पतोहिया बर्तन मांजत है आई, हमार छोटकई पतोहिया बर्तन मांज गई। नानी हरी कहाँ है आई? ये नानी हरी कहाँ है? छोटकी, अरे हमार फूल हस बहुरिया बासन मांजई, हमार फूल हस बहुरिया बासन मांजई, इतना गिरा दिन आ गए हमें बहुरिया के। छोटकई, कहाँ है मैं नानी हरी आई? कहाँ है? अरे सासू मम्मी, कौनो बात नहीं, दीदी लोग लेटी रही ही, तो हम कहीं लावा हमहिन बर्तन वर्तन धोए ली। अरे जब तुम कहियो कि हम बर्तन धोए ली, तो उनका दू जनी का मना न करे का चाही। अबे उठी नहीं, अबे पसरी सुअवती हैं, इतना दिन चढ़ गा है, हैं? इतना दिन चढ़ गा, अबे पसरी सुअवती हैं। आज इनके दुइनों के ऊपर मोंगरा चटके, आज इनके दुइनों के ऊपर मोंगरा चटके। हमार भला बताओ लेबे, नई नवेली पतुआ चली आवत है, दुआरे बैठ के बासन मांजे, दुआरे बैठ के बासन मांजे, दू जनी खटक्का चढ़ी सुअवई। बड़की, ओ बड़की, मंझली, जल्दी फौरन दुआरे पहुँच जा। अरे सासू मम्मी, काहे ताई चिल्ल गुहार मचाए दिहियो? तनी के नींद लाग रही, सोए लीत। जब से छोटके जने के बियाह शादी परा, नींद नहीं पूरी हुए पाई। तनी के सामने देख लिया, सामने देख लिया, हमारे नई नवेली पतुआ बैठ के बासन मांजत है, दू जनी खटक्का चढ़ी सोवत है। कसक के आए नींद पूरी नहीं भय आए, कसक के आए तुम्हारे दू जनी के नींद पूरी नहीं भय? अरे बच्ची छोटका, तुमका के कहिस बासन मांजे के ताई आए? अबहिन हम दू मिला उठी तो मंजबे करी, तुम्हारे कौन जरूरत रही बासन मांजे की? अरे जीजी, कौनो बात नहीं, हमें पता है आप लोग शादी बियाह में बहुत काम धाम करे हैं, यही के ताई नींद नहीं पूरी भय, सोए लिया जाए। यही के ताई हम कहिन कि लाओ हम मांज धोए ली, बड़ी जीजी छोटी जीजी सोवत हैं, सोए लिए, कौनो बात नहीं। चला कम से कम छोटकी तो आई है हमरे सबके बारे में सोचे वाली। लिया तुम्हार नींद उतरे, लिया नींद उतरे। लिया गत के सोए लिया, गत के सोए लिया, गत के सोए लिया। हे सासू अम्मा, काहे के ताई मार मार दिहु हमें दू जनी की आँखी पे? आँखी वाँखी फोर फार दिहु। कौन गलती रही? तनिक देर आँखी मान लिया लागिन गए, सोइन गइन, तबहिन उठी तो सब टहलिया करबे करित। एक न एक दिन छोटका का हुआ बाहर न निकारी है, आज मांज ली बाहर बैठ के बासन तो मारे हमें दू जनी के मार पीट डायु। हमार वह फूल हस पतुआ, वह के कोमल कोमल हाथ बासन मांजे के ताई है, हैं? बासन मांजे के ताई है, बासन वासन ना मांजे, बासन वासन तुमहीं दू जनी का जिंदगी भर मांजे के परे है घर में। छोटकी, जाके अपने कमरा में बैठ जाए के, ये दोनों बासन वासन सब मांजिहे, तुमका काम धंधा करे कौनो जरूरत नहीं है। इतना दान दहेज काहे ताई लइके आई है काम करे के ताई? दू जनी कुछ लइके आई ही करे काम। हे छोटका, कौन तुम्हारे जरूरत रही बासन वासन मांजे का? अबे अम्मा का तुम्हें जानतू नहीं कतने जोर गुस्सा आए जात ही। हे मोर बड़कई जीजी, हमसे बहुत बड़ी गलती हुई है, हमें माफ कर दिया, हमें माफ कर दिया। हम या नहीं जान लिया हो जाए जौन है कि सासू अम्मा तुमका दू जनी के मारिहैं पीटिहैं, नहीं हम या बर्तन में कबो हाथ न लगाइत। हम तो सोचिन लइ जाई बासन मांज ली, बड़की जीजी हनका ना मांजे धोवे के परे। हम या नहीं जानिन सासू मम्मी तुमका दू जनी के मारिहैं यह के ताई। हे बड़कई जीजी, छोटकी की यह दिना बात सुन के हमार मन खुश होइ जात है। कम से कम छोटकी तो हमका सबका समझत है। हाँ बहिनी, छोटकी बहुत समझदार है। अच्छा छोटका, रहा दी, अब जा तुम अपने कमरा, हम दू जनी जौन काम है कइ लेबै। हे जीजी, चला एक ठैया हम टूप धरे ही, दई दी लगा लिया दू मिला। जीजी, तुम्हरे बहुत करियरे के बुखार चढ़ा है, हमरे तो बहुत करियरे के बुखार चढ़ा है, कौनो टहल करे के हमार हिम्मत नहीं परत है। अउ का बच्ची मंझिला, हमरे तो बहुत करियरे के बुखार चढ़ा है, हमार तो उठे के हिम्मत नहीं परत है, और सबके सब टहल परी है। अबहिन छोटकी कौनो टहल कैले तो अम्मा काल के तरह फिर चिल्लइहैं, हमहिन सबका, हमहिन सबका मारिहैं। और कौनो टहल हम सब कई न पउबे तो करे के तो परबे करे छोटकी का। और का हुआ, अब हमरे सबके बीमारी अजारी है तो कैसे करी टहल? देखा नानी हनका हमरे, देखा भिनसार होइगा है, 5 बज गा है, अबे सौते परा है, अबे सौते परा है, अबे सोवत यहाँ खटक्का चढ़ी। इतना दिन चढ़ गा है, तनी जूनी के मनइन के खिया नहावन धोवन होइ जात है। हे अम्मा, हमरे बहुत जोर के बुखार चढ़ा है, हमरे मंझिलव के, हमारे दो मिला के उठे के हिम्मत नहीं यहाँ तीन का भाई। देख लिया, देख लिया, भवा पर संताप, भवा पर संताप। अबे हमारे छोटकी पतुआ 4-5 दिन भई आए, फूल हस हमारे छोटकी पतुआ, और वह से हम बर्तन मंजवाउबै, वह से बर्तन मंजवाउ, बहरुआउ, बटरुआउ, गोबर करकट करवाउबै, वह का हम कौनो टहल ना करे दियबै। उठ के चुप्पे टहली में लाग जा। हे अम्मा, यहमा पर संताप वाली कौन बात यह है? देखत या हमार शरीर कतने जोर से जरत यह है। हमें केहू दवाई लाए देते, दवाई खाए लीत। दवाई दरमा तुमका ना आई, रह जा, जौन दवाई के जरूरत है, वह दवाई तुमका हम बहिन खवाई थे, रह जा। उठत जात यह कि नहीं आए, उठत जात यह कि मोंगरा चटकाई? हे बूढ़ा, कान खोल के सुन लिया, हमरे बड़कई जिज्जी के इतने करियरे के बुखार है, और जब तुम तबो मारे के लिए तैयार हुआ ना तो बताए दिया हमें, या घर में हम रहबे न करबे, या घर हम छोड़ के चली जाबे। तुम अपने छोटकई पतुआ के साथे रहा, तुम वह के सेवा गत के करा। जब से आई है कौनो टहल एक ठैया बर्तन धोए ले, तो वही कहती बतलाए लगे हैं हमसे सबसे। तुम उठत यह बड़कई जिज्जी कि नहीं? ये घर में हम रहबे न करबे, जौने घर में चौबीसों घंटा यही ताना सुने का मिले। जब से छोटकई पतुआ आइ गई इनके ना, इनके भाव और बढ़ गा है। अब या नहीं जनती कि हम सब चली जाबे तो इनका बा पूछे ना। मंझली, गुस्सा तो हमरे बड़े करियरे के लागी है, 24 घंटा के बात वही है। कम से कम कौनो बीमारी आजारी कबो होइ जाए, बुखार उखार आइ जाए, तबो यही घर मा हाहाकार मच जात है रे। जब करवइया है घर मा मनई, तब काहे ताई हमहिन सबे करी? नाही, नाही, तुम्हार सबके का मतलब है? वह हमार फूलहस पतुआ करे घर के टहल, हैं? वह करे, वह के कोमल कोमल तने हाथ है, तना दान दहेज लइके आई है, वह घर के टहल करी? तौ फिर ठीक है, हम दो मिला जाइत है घर दुआरे छोड़ के, जौन तुम्हार फूलहस पतुआ वहका बैठा के खवायो तुम। हाँ, हाँ, जा, जा, चली जा, देखी तो कहाँ का जात हो, लौट के अबू यही घर का। तुम चली जाबू तो का हुआ, हमार पतुआ हमार ध्यान न धरे? हमार ध्यान धरे, हमका बनाए खवाए। हमें इतना मयात है, तुम सब जनी का जानियो, का जानियो कि हमें पूछे जाँचे ना। वा तो अब कतना करे, हमरे सबके जाए के बादे में पता लागे। चल मंझली, अपने बियग उयग लइ लीन जाए, चल चलीन जाए अपने अपने मइके। जब तक ये बूढ़ा हाथ गोड़ जोड़ के बलइहन तब तक आवा ना जाए। जब इनका छोटकई पतुआ खूब इनके सेवा पानी करे ना तब इनके पता लागे। चल बड़कई जिज्जी, हमार दो बहिनी के हमेशा अपमान हुअत यह घर मा। जा, जा, लौट के अउबू यही घर मा, यही घर मा लौट के अउबू। अब जब तक तुम फोन कई के हाथ जोड़ के बोलउबू ना, तब तक हम यही घर मा लौट के अउबे ना, चाहे देख लियो। अब ये दुनो तो घर दुआर छोड़ छाड़ के चल दिही। जाई देखी छोटकई पतोहिया कह दी, बासन वासन मांज डावे, बहार बटुआ ले उठ के। हमार तो हाथ गोड़ अब कुछ करे लायक है नहीं कि हमहिन कइ ली। जाई कह दी, जाए के जल्दी से उठ के मांज धोए डावे। छोटकी, हे छोटकी पतोहिया, छोटकी बहुरिया, उठा, उठा, भिनसार होइ गा है। उठा, चला देखा जौन बासन वासन परा है, मांज लिया चल के। के आए सबेरे सबेरे आके हमारे नींद खराब करत है? अबे हम सोइत है, हमें डिस्टर्ब ना करा बिल्कुल भी, जे केहू हुए चुप्पे चला जाए हियाँ से। अरे छोटकी, हम यही, हम तुम्हार अम्मा ही, तुम्हार अम्मा ही। उठा, उठा, चला टहल वहल कइ लिया। तुम्हार हिम्मत कैसे भे हमार सुबेरे सुबेरे नींद खराब करे के, हैं? तुम्हार हिम्मत कैसे भे? तुमका पता नहीं हम सबेरे 8 बजे तक सोई थे। हम अपने मइके में 8 बजे तक सोवत है, यहूँ 8 बजे तक सोबे। जब तक खूब सूरज निकल नहीं जाते, घर में खाना पीना बन नहीं जाते, तब तक हम उठित नहीं। और जब तक ये घर में खाना पीना बन न जाए, तब तक हम उठ नहीं सकित। अरे बच्ची, तुमका का बताई, तुम्हारे दुइनो जेठानिन जौन रही घर दुआर छोड़ छोड़ चली गई। अब तो तुमका करइन का परे, अभी तक भले की नहीं करत रहू, ज्यादा कौनो काम धंधा नहीं है। चला बासन मांज लिया और बहार बटुआ ले, नहा धोए का खाए का बनाई लिया, बस और कौन कहा लिया, फिर अपन सोऊ दिन मा। बस, बस, अब हमका यही करे का रहिन गा है। अब हमार यही करे के उमरे होइ गई है, आए? अपने मइके हम एक गिलास तक तो कबो धोई नहीं। तुम का सोचत हा, हियाँ हम बासन मांजब, हियाँ हम बासन मांजब, यही ताई हमार मम्मी इतना दान दहेज देही है। चुप्पे हमरे कमरा से चली जाऊ। हाँ तो नहीं तो, हम हियाँ बासन चौका करे आई है, जाए के चुप्पे बासन वासन मांज डावा, जौन जौन टहल है सारी टहल कई डावा जाए के। अबहिन हम नहा धोए के आइत है, हमका नाश्ता तैयार मिले का चाही। अबे तक तो यह हमार पतोहिया कौनी ती न बतलात रही, कतने प्रेम से बोलत रही हमसे, यही के हम फायदा उठाइन, उनका दुइनो घरे से बहिराई दीना। और ये देखत है एकदम पलट गए हमसे। अब बासन चौका करवाए, आज तक हम कबो कब से बासन चौका छोड़ दीना, जब से हमारे दुइनो पतुआ आई। आज हमसे अब बासन चौका करवाए, लाव चली मांजी चल के, नहीं अब यही के सहारा है, वह दुइनो तो चलिन गई। हम नहीं जानत रहिने, हम नहीं जानत रहिने हमार दुइनो पतोहिया चली जइहें तो हमार यहाँ नौबत आइ जाए। जल्दी जल्दी हाथ चलाए रहने भाई, तहार तुरम्मत हुआ थे। एक तो भिनसारे भिनसारे जाके हमारे नींद खराब कइ दी, इतने अच्छी नींद में सोवत रहिन है। हमरे भिनसारे भिनसारे तो नींद आवत है, एक तो 12 बजे तक का रील देखी थे तो का करी। अब भिनसारे भिनसारे फिर हमरे नींद आवत तो सोउब तो हइये। कुछ नहीं, हम अपने गोड़े पे खुदे कुल्हाड़ी मारिन है, अपने गोड़े पे हम खुदे कुल्हाड़ी मारिन। नहीं, हमारे दो दो ठी पतोहिया रही हैं, सब काम धंधा करत रहिन, लेकिन हम या नहीं जानिन तुम यही तिना निकरबू। अच्छा, हमें यह कहावत पता है बहुत दिन से, हमें यह कहावत न सुनावा। जल्दी जल्दी बासन चौका करा, हमरे लिए चाय फटाक से बनाए के दिया। हम नहाए धोए के सिंगार कइ के रेडी होइ गए ही। अबे हमें चाय नाश्ता नहीं रेडी भवा हमरे लिए। अरे मोरे माई रे माई, अरे दादा रे दादा, कई रोज भई हमें सबका घर छोड़े आई, कई रोज भई देखत है छोटकी के असली रूप दिखाए गवा। आज तो अम्मा को पता चले जात हुए जौन करदसना हमरे सबके साथे करे रही ही, आज इन्हों का पता चलत हुए। का आए बड़कई जिज्जी, का आए देखे मा जुटिया सुशील पतोहिया कारनामा? हाँ बच्ची मंझली, देख त, देख अम्मा कौन करदसना कइ देहे है, कौन हालत कइ देहे है। भला बतावा ले, हम सबइ जो रहत रहिन ही, अम्मा कबो खटिया पर से उतरत नहीं रही चाह नाश्ता खाना पीना के ताई। जल्दी जल्दी हाथ चलाए रहा, कबो करे नहीं है का? सास कबो नहीं बनाए के देहे है रोटी, जौन पहर भर से बासन मांजत हवे, मांज नहीं भयु। हे बड़कई जिज्जी, देखत यह, देखत यह कौनी तीन कटर कटर जबान चलावत यह। हम तो जानत रहिन है, हम तो जानत रहिन जब पहिल पहिल वौजी आई ही, जब अम्मा कहीं कमरा में लई जा तो कहिस हम खुदे जानी थी कमरा के रास्ता, हम चली जावे। हम तो तबे जान गइन है, लेकिन कि अम्मा खूब मूड़े पे चढ़ाए रही, हमार पतोहिया, हमार पतोहिया। कोमल हाथ रहा ना, अब वही कोमल हाथ से आज खरहरा लइके ठाढ़ है, एकाध खरहरा देते तो फिर मजा आए जाते। अरे बच्ची भगतू मंझिला, तुमहू वहाँ छोटकी है वही तीना, तो का हुआ तुमहू होई जाबू? तुम कसक होई जाबू वही तीना? यही के ताई तो हम कहिन है, या कला रचे के ताई, जौने अम्मा का सीख मिल जाए, सबक मिल जाए, जौन जबै हुआ थे तबै हमार छोटकी पतुआ, हमार छोटकी पतुआ करत रहा थी। यही के ताई तो हम बीमारी के नाटक करिन है कि यही तीना करबै, घरे से निकल जाबै और फिर रहबै वही सबसे पाछे वाले कमरा में। फिर देखा भिनसारे का हुआ थे और देख लिया वही लीला होई गई। तो फिर जिज्जी, अब तुम्हार का करे के मन से है, बतावा हमाई। का करे के मन से है? जौन ये खरहरा उठाए हैं ना, चली कि नहीं इनके खरहरा हींच के इन्हीं के मारी। इनके हिम्मत कैसे होई गई हमरे अम्मा के ऊपर हाथ उठावे के? आए, इनके हिम्मत कैसे होई गई? यक्को दिन खवाई पियाई बनाए के कि ऐसे चली है मारे पीटे, यक्को दिन चाह पानी, पानी तक का पूछी कि चली है डंडे उठावे। छोटकी, हे छोटकी, तुम्हारे दिमाग खराब हो गया है का, आए? तुम्हारे दिमाग खराब हो गया? तुम्हारी हिम्मत कैसे भई अम्मा के ऊपर हाथ उठावे के, आए? तुम्हारी हिम्मत कैसे भई हमरे सबके होते हुए? या तो जैसे हमरे बड़कई पतोहिया के आवाज यह है, वह तो कहत रही हम मायके जाइत है, मायके नहीं गई थैया है का? अरे, ये तो बड़कई जिज्जी, मंझली जिज्जी यही नहीं है का? ये बुढ़च्ची तो कहिस कि मायके गई अपने अपने, तबे तो हमारे तनी हिम्मत परी करे के। ये दोनों यही नहीं है, बताओ हमें छोड़ी है ना। हे बड़कई पतोहिया, हे मंझलई पतोहिया, हमें माफ कइ दे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गए, हमसे बहुत बड़ी गलती होइ गए। तुमका दोनों का हम चीन्हे भूल कइ दीन। यह का जानिन हमार बहुत नीक पतोहिया है, हमार बहुत सुशील सुंदर सर्वगुण संपन्न पतोहिया है। यह ना जान पाइन यह हमार सेवा एक दिन ना कइ पाए। तुम दोनों इतने दिन रहे, हमसे जबान ना लड़ाए। यह देख लिया आज पहले दिन हमसे बासन मंजुआवत यह है। हे अम्मा, कौनो बात नहीं, यह सब करे कौनो जरूरत नहीं है। अब तुम्हार बासन वासन मांजे कौनो जरूरत नहीं है। हम सबे खाली नाटक करे रहिन, बीमारी के ड्रामा करिन ही कि देखा तुम अगर आज यही तिना करू तो कहबे हम सब अपने अपने मइके जाइत है। अब फिर देखा का करत ही छोटका, और देख लिया जाहे के डेरात रहिन वही करी, आखिर वही करी। खाली तुमका इनके सब रंग रूप दिखावे के ताई या करिन ही कि जौन तू सोचत हुआ है नहीं है। बस देख लिहू ना, अब तो सबक मिल गवा। हाँ पतोहिया, हमरे सब समझ में आएगा, हमरे सब समझ में आएगा के हमारे करे के ना करे, सब हम देख लीना। चला अच्छा, ये रोब गाउब बंद करा, अब जा नहा धोवा और दूसरे धोती कपड़ा पहिना, हम चलित है फटाक से चाह नाश्ता बनावे, बासन वासन मांज के खाना पीना हम करित है। अब तुम कान खोल के सुना, तुमका जो यही घर में रहे का हुए तो तुमका सब टहल करे के परी, बासन चौका, खाना पीना, गोबर करकट, खेते जाए का परी। नहीं यही घर में तुमका रहे का नहीं है। अब यह के हमारे डर नहीं है, हमारे के करे, हमारे दोनों पतोहिया हैं। अबे तक हम तुमका कुछ नहीं बोलिन, लेकिन अब तुमका सब टहल करे का है। ठीक है अम्मा, हम सब टहल करबे, हम सब टहल करबे, लेकिन यह हमें घर ना छोड़ के जाए का कहा, हम कहाँ जाबे अब, हम कहाँ जाबे, हम ही यहीं रहबे, हम बड़ी जिज्जी छोटी जिज्जी के साथे सब टहल करबे। चला अच्छा, ये रोब धोब बंद करा, जौन बासन अम्मा से मंजुआवत रहुआ, बासन तू ही चला मांजा, हम चलित है और व्यवस्था करे अंदर घर के खाना पीना के। चला बड़कई जिज्जी, तुम्हारा आइडिया तो यक्कै दिन घर के सारा रूप रंग बदल के धई देहेस। का करी मंझली, यही तिना दिमाग लगावे का परत है, यही तिना दिमाग आपन दौड़ावे का परत है कि का करी तो घर में जौन ये लड़ाई झगड़ा हुआ था वह बंद हुए। अब देख लिया आज सबके समझ में सब आए गवा, के करे के ना करे, अम्मो के समझ में आए गवा। कि नहीं बहिनी जीजी हरियो, देख लिया हमरे अम्मा छोटकई पतोहिया के ऊपर बहुत घमंड करत रही ही। जब से आई ही छोटकई पतोहिया, छोटकई पतोहिया करे रहत रही, आगे पाछे लाग रहत रही। आखिर एक न एक दिन घमंड टूटवे करत, देख लिया आजे घमंड टूट गवा। चला बहिनी जीजी हरी हुए सही, कौनो बात नहीं, जबे समझ में आ जाए तबे भले है। जब जागो तभी सबेरा। हाँ तो भाई बहिनी जीजी लोग, बतइहैं जरूर कइ के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए तो वीडियो को लाइक कर दिए जइहैं, चैनल का सब्सक्राइब कर दिए जइहैं, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए बहिनी जीजी हरिउ सब केहू से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय।